नेताजी जिंदाबाद, मुर्दाबाद। जिंदाबाद, मुर्दाबाद। कहो नेताजी। हाँ। ई बतावा, तू निपोरे पा ठेलिए बैठ चलता है, और सुबह से कुछ देहे नाहीं बाटा, पेट चपका जात, हम सब कहीं टहरी। अरे हिम्मत करा, जीते के बाद सब कुछ एकदम आनंद कइ देब तोका सब। अगर नेताजी अगर ना जीते तब? अरे कैसे ना जीतब, निगारघाट आई, हर दाईं हारत आई, लेकिन एको दाईं हिम्मत ना हारत आई। हमार से का होए? अरे जीते के बाद एक दाईं तोका सब एकदम पैसे से एकदम गच्च कइ देब। अच्छा, गच्च? हाँ, एकदम। अरे, तो इतना निघर कुछ खर्चा के जाओ करा। अरे, खर्चा होए, संझा चला तोका सब मली दे। ऐसन ड्राइवर रखे बाड़े, देखा ठेलिए चलाइ न पावत बाटे, का ऐसे ही चले ही आगे जिंदगी भर कैसे चलाए गाड़ी? एकदम दुबरा ये बाटे, एका खाए दो दिन भैया। अरे, कहा तही चला मली देखियो संझा के टाइम, नानकू चिकू के पचौनी सहेजे बाटी, जाके संझा के लइ ले जाया। सबके जा ले ले जा, बहिने जाए के फिर। हमार जान पचासन दांत तो लड़े ने, एको दांत कुछ खियान पियान है ने, ठेलिए चलत है जिंदगी भर। नेताजी जाए लुआठे, पहले पेट भर का आज खाए ले है आज। हाँ। ना जोन डोला था ना, डोलुन पउआ। बस, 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 हे, आराम से। बस। नेताजी आवा, संबोधन करा। अबे रुक बे, नेताजी के चार जने लगी हैं। चार जने ना यार। तब? तीन जने, चार जने लहास उतारत हैं। अरे नेताजी कौन लहास से कम बाटन, देखत है ऊपर से नीचे तक। अरे राजू, तू सुबह जियत बेन जिन मारत जा। अरे नेताजी, अपन सकलिया ध्यान देवा करा, खाए पिए जावा करा। घामे में देखत है, झुराए कोई राठा हो ये बाटी। अच्छा, चलो बैठा, बैठा, आराम, आराम, बैठा। जमन मन से बाकी। हाँ, तो आप आई बाटे इतना दिन जिंदगी भर बैठे ही हैं, कहीं खड़ा होके जनता के सामने कुछ दो बात संबोधन कराएं। ध्यान दे देंगे भाई ये लोग। माल्यार्पण करो भाई। अरे माल्यार्पण हो नेताजी के। अरे भैया, भैया। अब नेताजी आप कुछ थोड़ा उनका आशीर्वाद दे दे कुछ। का बच्चा, कौन दुख परेशानी बा, कुछ बतावा। नेताजी, बियाह नाहीं होत बाटे। बियाह नाहीं होत बे, टेंशन जिन ला। तोरे बरे जोड़वे, बियाह होए तोहार। ठीक है। हाँ। कैसे बियाह होए सेठ? एकदम। अगर नेताजी बियाह ना होए तब का करबे? अरे बिना बियाह के लड़के हो जाए। बिना बियाह के लड़के होए। मतलब बाप बन जाई। हाँ, बन गई हैं। लड़के तोरे घर और बाकी हैं। बड़ा ही रहे। टेंशन जिन ले, तू माला पहने है, तोरे माला के सम्मान करता ही, जीतत मान तो पहले कॉलोनी पास कराऊ। ठीक है। जा। तो ये फोटो के मलवा उतार ना, दबा जाई नेताजी। अरे नेताजी दबाए काटा कमरा ही देता ना छियारी का। अरे उतारा राजू, लची बाटी। नेताजी क्या है? मैं पीछे रखा। हाँ। हाँ। नेताजी अगर जीत जाबे, जनता के लिए का करबे? जनता के लिए जहाँ तक होइ सके, हम ती पूरा सेवा करब। जैसे? जैसे? जैसे कि नेताजी जी। चाप दा, चाप दा, तो टूट जाए। अरे, तो दूरे कहीं रिपोर्टर नहीं बना है। नेताजी का जीत जाबे, जनता के लिए का करबे? जनता के लिए पूरा हमारा पूरा फुल सपोर्ट रहे जीते के बाद। जेकरे जेकरे घरे दुआरे मड़हा होए, पूरा मड़हा उतरवा के पतरा रखवाए देबे। चाप दा, जीते के पहले तू सब मारे के हमका लख लीन है। अरे, नलियो अंदर ही आके तोरे लगा खड़ी। अब तो हाइये कइले ना, दब गया, चला जा, जर से लड़ाई उड़ाई रह गया भाई। अरे, वहाँ देखना चाहिए, वहाँ देखना। हाँ। तो समझावें। जनता के पूरा हमार सपोर्ट रहे, पूरा फुल। फिर ओकरे बाद जौन सबके दुआरे, घरे 6 नंबरियो नलका लाग बा, पूरा उचरवाई के ओका इनारा खनवाए देब। ये जौन 4-5 साल के लड़कन हन, पूरा एकदम हाल के अपनो से नहाए सके, महतारी बाप चक्कर न रहाई। नाई ढेर महतारी बाप हन, बहुत लापरवाह हन, लड़के बच्चा के नहाए धोए के बहुत कम ध्यान देत हन। लड़कन वैसे माटी में लोटत रहत हन। नेताजी, अगर लड़के बच्चे मर गई तब कैसे होए? लड़के बच्चा के पैदा करे दूसर के, ओकरे बाद हम तोकर ठेका ली नहीं। अपन महतारी बाप देखेंगे, हम सब उतना ना ठेका ली नहीं। अपन महतारी बाप अपने लड़के के स्वयं ध्यान देंगे। नेताजी, देश में जनसंख्या ज्यादा होत बा। जनसंख्या होत बा, हम शादी ब्याह पे जीते के बाद रोक लगाए देब, शादी ब्याह वो बंद हो जाए। नेताजी, हाँ। हम बहुत कुंवारे बाटी, हम का करब फिर? अबे तू सब हमरे साथे है ना, तो आज से जुआड़ कतौ कतौ सेट कर देबे। रड़ुओ न मरे दे। ना, रड़ुओ न मरत जाबा। आ फिर ओकरे बाद जितना नलका बाटे, मोरचान पाइप बा, पूरा बदलाए देबे। हाँ। नेताजी, और कुछ बात बस? और बा कि जितना घरे घरे हर परिवार पीछे एक शमशान घाट बने, जइसे बूढ़ बुढ़ापा मरे, लम्बे न ले जाए के पड़े। बहुत सही, बहुत सही नेताजी, बहुत सही। तो अब हम चाहत हई कि दो शब्द सबके घरे जनता के हियाँ जाए के बोल सकी, अपन आशीर्वाद मांग अपन सकी। निशाना बता नेताजी। निशान हमारा है चक्की। चक्की? हाँ, अरे गेहूं पीसती हुई चक्की। अरे नेताजी, तोहार नेता है, ये चक्की है, तब निशानो पाई। अरे जिन बेइज्जती करा राजू, तू कभी हमार सपोर्टर है, बेइज्जत कर लेते हैं। अरे नीचे बाटे मिलावत रहे चक्की। नहीं। चला ठीक है नेताजी। तो जनता आशीर्वाद बनाए रखें, जीते के बाद कुल काम होए। चलो नेताजी। नेताजी जिंदाबाद, मुर्दाबाद। अब का करबा नेताजी? नेताजी जिंदाबाद, मुर्दाबाद। जिंदाबाद, मुर्दाबाद। जनता ही देखब, गांव समाज में माताएं बहने से गुजारिश करब, आपन आशीर्वाद हमरे ऊपर बनाए रहे। जीते के बाद कौनो काम रुको ना पाए, पूरो काम होए। ओकरे बाद जौन खड़ंजा उड़ंजा बा, पूरा बनवे के पूरी व्यवस्था करब। हमरे राज में जनता के कौनो दुख तकलीफ न होइ पाए। अगर नेताजी दुख तकलीफ हो तो का हमका दइ दिया? नहीं, हाँ। हम देखब काहे से? हम सब बांट बांट ले ले। जब हमका जनता जिताए तो ओकर दुख सुख हम सुनब ना, दूसर क्यों जाए सुने? अरे तो जब जनता हमरे ऊपर विश्वास करे बा, तब हम जनता के विश्वास न तोड़ब। नेताजी, तू सोवत है, इनका जाके पहले पकड़ लेते, जा पकड़ ले। दादा नमस्ते। नमस्कार। कौन आ रे, समनवा फतवा लगावत बा? अरे दादा, हम सांसदी खड़ा है। सांसदी लड़त है, लड़त है, दोपहर तिपहर नाहीं दिखात बाटे, खौरान कुकुर से दौड़ा आवत है, हाँ। अंगुआई लाग रही, मारा खराब कर दिया। का करी दादा, दोपहरे में चुनाव, सब घरे अपने दोपहरी तिपहरी सब अपने घरे रहत हैं, तबे हम कहे चली, देखी सबसे भेंट करी। मनई काम धाम के दोपहरे आराम करत हन, मारे है उपद्रव मचाए दीने है। का करी दादा, असल आशीर्वाद दे है। लड़त हैं चुनाव। ये संसदीय लड़त है? हाँ, हाँ। जितवावे के बा नेताजी के। युवा प्रत्याशी है। युवा प्रत्याशी है ना? हाँ। अच्छा, जीत गया बा, तू हमरे लिए काउ कइ सकत है? दादा, कौनो कमी न रहे, हमरे तरफ से पूरी व्यवस्था रहे। तोहका बरे जौन तोहार पेंशन लाग बा, तो कटाए तोहरे युवा लड़कियन के नाम कराए देबे। अच्छा। जहिये जौन इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सएप चलावत हन, जहिये अगर ना उनकर से खाता में पैसा जाए, तो कैसे मोबाइल लेइहैं, कैसे आगे बढ़िहैं, बतावा? सही क्या है? हाँ। रिचार्जवा कहाँ से होई उनकर मोबाइल? रिचार्जवा कहाँ से होई? बिल्कुल, बिल्कुल। हाँ, फिर ओकरे बाद जौन ई शमशान घाट घरे घरे बनवाए देबे। अच्छा। जहिये तोहर से मरे जिगे पे जौन लकड़ी खर्चा, बनारस जातन, बराहिनपुर जातन, इलाहाबाद जातन, सब जातन, जहिये लकड़ी के गाड़ी खर्चा बचई। लड़किया के इनके ऊपर बोझ ना आवई। हाँ, लड़के के बोझ ना आवई। अब जैसे खर्चा बर्चा ना रहा, शमशान पे लइ जाए के, आरी बगल चार बोझ सरसौटा मांग के तब तोहार लाश जलाई सके। सही कहा है। आराम से। अच्छा, एक चीज, ये पिछवाड़ जलाई सके। ये पिछवाड़ जलाई सके। एक चीज पूछ ले। को चाचा? हाँ। तोहार बियाह भवा बाटे? बियाह भा, बीसन साल होई, तो का अबे पता ही नहीं आई ने। झूठ बोल के नेताजी हमार बियाह ना, हमार बियाह कराउबा, देखन नेताजी तुम बियाह करा दे। अरे बतावा ता, काली काली बिकलिल्ली नेता हमरे सामने पैदा भए, इनके, अरे इनसे चला नहीं बियाह यार, का अब हम? छह दाएं लड़ेन। अरे हमार दुई बियाह माने हैं। ए? ट्राई कर, तू पूछ ले, तोहरो बियाह करा दे। पूछा तो इधर, तू ये पूछा। पहले जा इनका पता करे, खुदे चौमसई परा होई है। अरे पूछे में का जाता है? तो, नहीं तो तोहार बियाह हुआ भवा कि नहीं? बात रहा, लेकिन बुजरी छोड़ के चली गई। जब तू आपन मेहरारू ना समझ के होता है, तो कैसे देश चलाइए? नहीं, नहीं समझे, नहीं। छह दाएं लड़ेन, छह दाएं में से छह दाएं हारी है। मतलब निघरघट प्रत्याशी है। हाँ, निघरघट हो जाए। लड़ा है जब तक देही जान रहे, खेत बाड़ी बेचे के पड़ जाए, पूरे बेच के लड़ब, लेकिन हिम्मत ना। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। ध्यान दे, आशीर्वाद बनाए रहे। गांड फटे फटे नवाबी ने घटे। ना। नहीं। लड़त रहे। बाबा आशीर्वाद दे दिया रखिए। जा, जा आशीर्वाद दे दे। ऐसे तो सारे प्रत्याशी पैदा भए, हमार पेंशन कटा दे, इनका साइन कोड दे भाई। इहे हाल रहे ते जिंदगी वैसे वो लड़ते रही हैं, जीती हैं कभऊ ना, अना कभऊ ससुरे माला पहने के पहने, ऐसे गांड दर्रत दर्रत मर गई। जा सारे, तोहार साई की है नीयत बत ऐसे ही रहबे तो, जीतबे कभऊ। मुर्दाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद, मुर्दाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। नेताजी। पेट है गड़बड़ा रहा तोहार का हमेशा? ई गाँव बहुत सही है, हियाँ कोनो डर ना है नेताजी की। सब आपन एरिया पहचाना है, ठीक है? जा, जल्दी, जल्दी, जल्दी आया। अगर ना आ पाओ ना तो कम का पूरे एरिया में टहल लिया, संजल फेल मिला। जल्दी, जल्दी। ठीक है? अरे, तो इनका ले लो, पकड़ाता अंडे। नेताजी के। हाँ, नेताजी ने। भौजी, ए भौजी, भौजी कहाँ गइन हो? ये हाँ। अरे चुनाव लड़त है सांसदी। चुनाव? हाँ। नेताजी, अच्छा, हाँ। नेताजी, नेताजी, नमस्ते, हाँ। नमस्ते। भौजी कहाँ गइन? देई बरे बोलाए रहिन। का देई बरे? तोहका भौजी बोलाए रहिन है? अरे, कहे रहिन वोट देई बरे। वोट देई बरे? कहाँ गइन भौजी? पहले हमसे नाहीं मिले, भौजी से पहले मिल ले। अरे, रहे ना भौजी, कहीं दोपहरिए में आया, दोपहरे। दोपहरिए में? हाँ। तू, ये नेता हैं, चोर हैं यार। नाहीं, नेता ही। तू आइए चुनाव पड़ा ही, आशीर्वाद दे, जा जितावत जा। हर काम होए, कौनो दुख तकलीफ होए, तोरे चाहे नेताजी बहुत गरीब है, ये छान मड़ई बा। अरे, जितावत जा। अगर तोहार आशीर्वाद अगर पड़ा, तब जा लड़के बच्चा जी नहीं मर जाई। जितावत जा, एका छान हटवा के पतरा धरवा दे। उम्मीद जिन रखे रहा, कैसे रोना गिरे ना। नहीं। हाथे में पावर बा, कमाई खाई ले, समझा? अरे, जितावा, जितावत जा। जिताई, जिताई देख ले। जितावत जा बस। जितावा जा, यहीं अपने गाँव में। अगर जीतिन जाबत का करबे हमरे लिए तू? यही छान हटवाए के पतरा रखवाए देब। आ ओकरे बाद ई जिन टेंशन ले जाए कि गाँव नेता हन छोड़ के बम्बई दिल्ली भाग जाएंगे। यहीं रह तोरे साथे, गाँव में जमीन दे जाए, यहीं तोरे साथे रहब। धरती से उठा हुआ हम नेता। गरीब से जमीन मांगबे, तू जमीन यहाँ मांग। जमीन नाहीं, तू सब कूला खटिए जवन होए रह व्यवस्था का हमका खमहा धरवाई दे जाए, हम परा रहब। आ अगर तो सुधे ते रही, अगर ना पहुँच पाए तोरे सबे के। वाह रे नेताजी, वाह। तोरे बात से हम प्रसन्न होइ गए। मरे जिए ना पहुँच पाए, सुधे ते रही जरूर पहुँचे। वाह, तोरे बात से हम बहुत प्रसन्न हैं। हाँ। बतावा ला, जवन रहा कहन कि जवन बा बसुलम धार तवन ले गए लड़ाऊ रोहार। हाँ। हाँ? ए, जवन कूला खटिए बा, एक गरीब तो है ही यही। खाली उहुम तू कहत है कि चल तोहका दे दे, वही चौराहा पर जगह जमीन दे जाया, वही मड़हा छाए के रहा, तोहार से दुख तकलीफ हमेशा सुनब। कुल बात छोड़ा, भौजी का आंगन बतावा, मिले भौजी तोहार गइन ब्यूटी पार्लर। ब्यूटी पार्लर गइन? अमरगढ़ बाजार गइन ब्यूटी पार्लर, जानते ही फोन है। करब, आवई, और जीते के बाद ही घरे घरे ब्यूटी पार्लर बनवाए दे, खोलवाए देबई। अरे बाप, तब तो बड़ा महान काम करबे। एक बोरी व्हाइट सीमेंट। अरे। ले जाके रख के देब, एसीन वाला पेंट। पोछ खूब बढ़िया से निकरे, जमाए चलाए। तब एकदम नेता जय, जिंदाबाद, जिंदाबाद, ए नेताजी। खाली एक बार आशीर्वाद दे दा बस। दुई परानी है, दुनू ओर तोहिन के दे। आशीर्वाद दबा, बस आशीर्वाद बनाए रहा बस एकदम। जिंदाबाद, मुर्दाबाद। जिंदाबाद, मुर्दाबाद। चलते ही जान, हाँ। अरे, तुरंत जान बहुत। फुल सपोर्ट नेताजी, फुल। नेता जिंदाबाद, जिंदाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। सब नेता हैं, बताओ, दुपहरिए दुपहरिए मेहरारू से मिले आवत हैं, सब नेता हैं। हाँ? का कहबा, जमाना बदल गया।